तोहरे गाँव में सुगर बाटिन? हाँ बाटिन, लेकिन थोड़ा दूर पे हैं सुगरियन। तो सुना, सुगरे के लेड़ी बिन लिहे, इतना लगभग बिन लिहे। हाँ, हाँ। जौन एक महीने चलाई। अच्छा। वही सुगरे के लेड़ी, एक दुइ लेड़ी ना वैसे घोर लिहे गिलासी में। हाँ। वह सवेरे इनका पियावा, देखा ऑटोमेटिक एक हफ्ता में बाढ़े लागी, बताए फर्क दिखाई लागी। थू, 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 ले। तू कैसन बाबा है? हमका सुगरे लेड़ी पियावता है? हे बिट्टी, बिट्टी, अरे आओ तू बहिनी। का भौजी? हमरे यहाँ तो पता न काउ काट लेस, गए रहे ऊपर ही आने, सोचे कि धई दे कैसे खनवा बनाऊ। अरे मोर राम, ई तो खून बहाता है, कीड़े उड़े काट लेस का? अरे बिट्टी, हमरे बहुत तेज चक्कर आवत बा। अरे मोरे राम हो, हे ओलर जा तो ओलर जा। बहुत तेज, अरे मोरे राम हो। ज्यादा ही बैद जी बोलाइ के लावत है दौड़ के, ठीक बा? बैद जी, बैद जी, देखात नाई बाटेन, पता न कहाँ चला गन। अरे, सिलबट्टवा थेवा इनकर बाटइ है, ई दवाई ओए देखे से पीसे हन। बैद जी, बैद जी, पता न कहाँ देखाते न। का हुआ है बच्चा, बतावा, का समस्या बा? अरे बैद जी, समस्या बहुत बड़ी आइ गई बाटइ है। हमार भौजी गए रहन ऊपर ही आने, उनकर सांप काट लीन बा, खून बहाता। सांप काटे बाटइ है? हाँ, बेहोश होइ गई हैं। ठीक बाटे बच्चा, तू रुका, हम अपन जौन है जड़ी बूटी लेके आवत बाटी, तब चलत हई, हैं? ठीक बाटे बाबा, जल्दी लेके आवा। हाँ। चला बच्चा। आवा, आवा जल्दी। बैद जी आवा, आवा जल्दी आवा। आ देखा बेहोश होइ गई हमार भौजी। अच्छा रुका, रुका, देख लेता ही ने। अरे एम्मे नाई, हथवा में काटे बा, काटे बा, खून बहाता। जानता हूँ, इनका बहुत विषैला सांप काटे बाटइ है, इतना खून ना निकलत। सांप वाप काटे थोड़े खून निकलत, लेकिन बहुत जहरीला काटे बाटइ है। तबे ठीक है, ये न मर जाइए क्या? अरे देखा तही पहिले, रुकी रहा, आँख ओख सब पियर होई बाटइ है, रुका पहिले जड़ी बूटी सुंघाई तब बताई। ई तो बाबा जी जैसे लागत बाटे अदरक, जौन चहिया बनाई जात है। अरे तो हम वैद ही, तू हऊ है, चहिया बनाई जात, तू सुंघाई तब। आ ये हऊ है, सब जड़ी बूटी है, ये सब पहाड़े पर लाए बाटे, हिमालय चोटी पर से हम। का घूमत है, घूम घूम ससुर का जड़ी बूटी हम ये तोरे से खातिर लेके आए थे, तो से एक अदरक लागत है ये। का बात जी इतना डांटा था, कह दे था, हमें वैसे लाग टेढ़ टेढ़। इनका बहुत जहरीला सांप काटे बाटे, उ काम ना के, ओका दूसरा सुंघावत है ये। इहो कौनो असर नाहीं करता, सजीवन बूटी है सब, इहो हिमालय पर्वत से लाए रहे हैं। ई तो जैसे बाबा जी लागत है ना, धनिया के पाती। वहाँ हम चला जाबे तब लिया जियबो इनका, और बाद ही मिली है ने। अच्छा नहीं बैद जी, हम कहे हमरे भौजी के जियाए दे बस। अब सुना, इनका देखा हमार जड़ी बूटी काम नाहीं करत बाटइ है, विष इनके शरीर में पूरा हिल चुका बाटइ है। तोहरे गाँव कुकुर बियान है नहीं? बैद जी, कुकुर तो बहुत बियान है ने, ओसी कौन मतलब बा? अरे ओसी बहुत मतलब बा। सुना, कुकुरी के पकड़ लिहू ना, पकड़े के बाद ओका दूध गार लिहू, एके लेके पियावा इनका, सारा विष उतर जाए अब भाई। अच्छा, जौन ओका पिया दी मर जाए ने? पागल भाई यहू है, कुकुरी के दूध में ना 72 गुण होत है, जैसे 36 रोग काटत है छेड़ी दूध ना, वैसे कुकुरी के दूध ना 72 रोग काटत है, ठीक बा? अच्छा। हाँ, लेके आओ, पियावा ना, विष फैल जाए पूरे देह में, 2 घंटा के बाद इनका केहू बचाए नहीं सकत। अच्छा, जौन इनका कुकुर के दूध पिया दी, भाऊ भाऊ हुए भूके लगे और काटे लगे हमका सैक ना। अरे, दूध अलग होत है, पगलान कुकुर जिन के दोहले हो जौन काटे लगे, जौन सही होए, ठीक बा? ठीक बाटे, बैद जी विलम्ब जिन करा, जा, चलो ओका गारी ले आवा दूध। हम ना जाब गारई, और कभऊ सुने बाटू कुकुर उकुर के सांप उप काटे बा, कुकुर मर गए? नाही बाजी, नाही सुनो ना, चाहे झलिया में, चाहे खतरी में से सीधे दौड़त हैं, जंगल उंगल में उन्हें नाही काटत। सांप अगर कुकुरे काटे ना, सपवई मर गई हैं। ई बात बा? हाँ, जा जल्दी से गार लेके आओ, हम जाते हैं अपने, हम स्थान पे जाबे, हमें और रोगी देखे के बाटे, ठीक बा? ठीक बाटे, पकड़ के लाए, तू ही गार देता ना। हम देखा, हम बताए दे दवाई करे तो होगा से एक बार। ठीक बाटे बाई जी, चला। हाँ, हम जाई। ना यही। का रे लड़के? का बाबू? ससुरे, वो दिन भर ओलरा रहत है, बेराम बाटा, न खात है, न पियत है, चिरान चला जाता है। कैसे तोहार बियाह शादी होई, ऐसे रहबा तो? काव करी बाबू, भूख उख नाई लागत, काव करी? भूख उख नाई लागत, दवाई लिहे, तो एको फायदा नाई करत बा। इतना देखावत है, काव करी अब? ऐसन करना, चलत बैद के लगे आज। कुल तो दवाई कइ जाए, अंग्रेजी कइ जाए, का बैद वाला काम करे? बैद वाला काम करे, चला बैद लगे अब, दवाई दवाई दे उनसे बढ़िया। ऐसे चिलरान रहबा तो एकदम बेकार होइ जाबा। अब हमार केहू दवाई न कइ पाए, हमार ठीक ना होबे, जानिए कि नहीं। ठीक होबा, चला पहिले उठे। हम जाब ना, बताई देता ही। अब वहाँ लागे दुई लपोट, अब चल देबा। बेराम भएन ससुरा घरे जब तो कहत ही ना चलब तो का जबरदस्ती करत है? छोड़ देब त ही मर जाबा खटियो चिपकने। चला जल्दी दवाई दवाई दे बैद लगे। मर गया चले, जब भगवान ही ना सुनतन काउ करी? भगवान ऐसे सुनी, खटिए पर रहबा सुनी ही। चला बैद लगे दवाई दे ही, चला उठा पहले। दवाई तो खात ही, लेकिन भगवान को कुछ राय चाहिए ने। जड़ी बूटी देत हन, बढ़िया बैद हन, जहाँ डॉक्टर ना काम करे, वहाँ बैद वाला काम करा। उठा जल्दी चला। ठीक बाबू, चलते, जूतो पहन। चला, हाँ, पहने जूता, चला। या दिखाई दे, दवाई ववाई दे दे, ठीक होइ जाए। चिलरान चला जात है, खात है, पियत है, दिन में खाई सोवत है, सुस्ती में आरे बन करे। इतना दवाई करा दिया है बाबू, पैसे बर्बाद कर दिया है हमारे पीछे। बैद पैसा ना लेते हैं। चला बाबू। चला, खाली जड़ी बूटी दे ही आवा। आ बढ़िया हे, आ। प्रणाम बैद जी। खुश रहा, खुश रहा। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। बतावा, का समस्या बा? ई है हमार बेटवा। हाँ। दिन के दिन डगरान जात, खाली दिन भर सोवत है, एकदम सुस्त भरात है, न खात बा, न कुछ पियत बा, खाली लेटा रहे, एकदम सुस्ती मारे बा। पता नहीं करे का हो, इतनी दवाई, इतनी दवाई कराई नहीं है, जाल हैरान होइके पैसा कुल खतम होइ गए। अरे देखाते हाथ यारी लावा, देखाता है वैसे हम देखता है, नस नस इनका देखता है, सिकुड़ गई बाटे है, सब जाम होई बाटे, कैसे जीहैं ये? उहे तो हम कहत रहे, अउतै नहीं आए रहा, कहा भी मर जाब, खटियब जाब ना बैद लगे। अंग्रेजी दवाई खात रहन का? हाँ। अरे, सब अंग्रेजी दवाई नुकसान करत है, पूरा देह जाता है, नाश कर दे अंग्रेजी दवाई। उहे खात खात डंगराइन गी। बैद ओद के था भी नहीं बाटे ने, बैद की दवा होत है, आयुर्वेदिक दवा, ना साइड इफेक्ट होई कौनो, ना कौनो नुकसान होई, जाके अंग्रेजी दवाई खात है ने। देखा, बैद कितना मोट टाट है, ये अंग्रेजी दवाई नहीं खाते हैं। तब व्यायाम करी थी रोज, और का? सुना, जानता है, बहुत सरल उपाय बाटे है, हमरे लगे जानता जड़ी बूटी खतम बा। हाँ। हम बता देता ही है, मिल जाए, हमारे जवन दवाई है, कुल गाँव देश मिल जाता है। बाबा, सुन रच के। हाँ। कहा था, हम तो इतना दवाई कराई डाए। हाँ। ठीक है, इतना ये ठीक है, हमने तोहरो लगे का? अब देखा, गारंटी के साथे ठिकाई जाबे यार, एक महीने में ना पहलवान हो जाबे, हाथी जैसे नाचलत हाथी हो जाबे एक महीने में। लेकिन बाबा जौन है ने, जौन डॉक्टर होत है ना, कहत हैं, "तू 10 किलोमीटर चलबा, 15 किलोमीटर चलबा ना," हम तो 2-3 किलोमीटर चली, तब ना देखा, तब भूख लागत बा। कुछ ना, तू मोटाई जाबा, हाथी हो जाबा, चलाई के जरूरत नहीं बाटे है। उठावे के पड़े इनका मनई से, जेसीबी क्रेन बुलावे के पड़े इनका उठावे खातिर। देखे? अच्छा बैद जी, आप कितना उम्र होई गए होए? हमार उम्र अबे ज्यादा नहीं बाटे है हमार। हमार 80 साल उम्र रहा ही है, लेकिन देखता कैसे जवान बना बाटी है। कितना साल से दवाई देता बाबा? हम कइयो साल से देता ही, हमार राजा दादा सब देत रहन है। हम महापुराण सही है, बहुत पिछले जन्म सही है। देखिया, खानदानी बैद है ने। आइए, हाँ, हाँ। बाबा दवाई बतावा, इनका बकवास रहा सुने के। अब सुना, देखा। हाँ। जानता है, घरे में मूसे के लेड़ी होए, मूसे के लेड़ी मिली है और खरहा के लेड़ी। हाँ। और जवन लिलगहा होत हैं, हाँ, हाँ, लिलगहा के बड़की लेड़ी, तीनों लेड़ी मिलाए के पीस लिहे। पीसे के बाद सवेरे गरम पानी में एक गिलास इनका पिया दे, रोज सवेरे पियाई दे, एक महीना जात जात हाथी हो जाई है ये मोटाई के। कई चम्मच में डालो गिलासिया में? चम्मच ना, ये जान लो तीन चार लेड़ी ले लिहे मूसे वाली। हाँ। और तीन चार ठे ले लिहे खरहा वाली। हाँ। और लिलगहे वाली तीन चार ठे ले लिहे बड़े बड़े ना, तो हो ही जाए उतने में, एक दिन के। खरहा वाली कहाँ मिल पाए? खरहा वाली जंगल में ना, तोहरे जंगल ना ने। बात हो। हाँ, जंगल में जाबा, खरहा में हगे रहत है, जैसे उथक ना रहत है, जैसे हाजमोलवा होत है। हाँ, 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 तब ए तो मिल बाबू, जाए। पहले हमारो बात ये सुने। का है? जवन जवन ये दवाई बताता ना, हमरे पियाए ना, उल्टी हो जाए। अरे, तो उल्टी हो जाए, ऐसे जानता डंगराए के हड्डी हो जाबा, हड्डी हड्डी दिखाए लगे तब सही बे। हम हड्डी हो जाब चले, लेकिन ये दवाई ना पियब। अब बताओ, तहन बतावा। तो का देखा, पिए के परे, ऐसे देखा, सुन पहले। का हुआ? कुल एक टाइम बूक दिया जाए, जैसे चूरन नाहीं खाता। हाँ। जान लिए चूरन आए, बस ऐसे तुरंत गिलासी में डाल के घोर के आँख मूंद पी लेवा की है। मोटाई ठीक हो जाबा, मोटाई जाबा, बियाह शादी होए न, मर जाबा खटिया चिपक के, एकदम बेकार हो जाबा। ठीक है बाबू। हाँ बाबू, चला। इनका चला। लिया जा, बहुत सरल दवाई बे, एको पैसा खर्चा ना होए। जा जाई, एथा के लिलगाहे के, मूसे का, खरहा के लेड़ी बिन ल मजे के, और रोज पियाओ, एक महीने में जाके एकदम मोटाई जाई, हाथी हो जाई, ठीक बा? तई चल घरे ओलर, हम जाते कुल हेर के लइया, बुक कबे ले आए, तो का खुराक संझा सवेरे सुबह। पिया है, सवेरे खाली। अरे सवेरे? हाँ, संझा पिएबा तो नुकसान कइ दे। बाबू हो। का? आशीर्वाद ले ले रच के बाबा के। आए, ले ले, बैद जियन कर आशीर्वाद लागे तोहरे। तुरंत ला। आशीर्वाद दा। आशीर्वाद बच्चा, जा खूब मोटा, एकदम हाथी होई जा, पहलवान होई जा तू। तोसी दो चार गाँव न जीत पावे, जा बच्चा। चला, देखा इतना बड़ा आशीर्वाद दे हैं, अब ठीक है, जब पक्का ठीक होई जाबा। चला बाबू। आवा। बाई जी नमस्ते। हाँ नमस्ते, आशीर्वाद। बताओ बच्चा, का समस्या बा? ये हमारे बिट्टी हइन, ये जानता है, इनका बहुत दिक्कत बाटे। कवन दिक्कत है, बतावा? जैसे लील गाँव हो, जैसे सियार उआर होते न, खेते खेते दूसरे के परा रहत खात हन ना, ऐसे ना हो गाँव जाए दूसरे के घरे घरे खात हन। ये जानता है, इतना खात हन, मोटात हन, लेकिन बाढ़त ना हइन। बाढ़त ना हइन? हाँ, एकर कौनो उपाय बिया? नहीं खाता का डंगराहू? अरे पागल, हम खाई लेकिन हम बाढ़त ही। अच्छा। हाँ। बच्चा शांत रह, इनकर उमर केतना बाटे है? इनकर उमर होई जानता है, 23.5 साल क होइ गए हिन। बहुत ज्यादा उमर होई बाटे, वही हिसाबे त बहुत कम बाढ़ बाटी नी। जानता है, बहुत सरल उपाय बा, बाढ़ जइहैं यार एक महीने में। बाबा बताओ उपाय, वो ठीक रहता है। देखा, इनकर ना जवन चोटी बाटे, चोटी एक रस्सी में बांधा, गोड़ लटकाए पेड़े में, खुदे तन जइहैं, एक महीने उसे लटका रहाई दे। अरे भैंसऊ, हम बाढ़े बिदी उपाय बतात है, तू कौन बाबा हा? हमारी न जब उल्टा बानी हमका। अरे तो लटकी रहबू ना, तनी जाए देहिया जवन चंगुरी बाटू है। हाँ, और का? अच्छा ठीक बाटे, ये लटकिहैं ना, बस समस्या होइ जाए। और एक उपाय बा। कौन उपाय बतावें? हाँ, वही उपाय कर ले, बस बाढ़ जाइहैं यार। जैसे हॉर्लिक्स पियावत है मनई, बॉर्नवीटा पियावत है ना बाढ़े खातिर। हाँ, वो पियाई क्या इनका? नाही यार, वो तो 1-2 महीने, 3 महीने पियाऊ तब बढ़िहैं। अच्छा। जवन हम दवाई बतावत है ना, एक हफ्ता में बाढ़ जइहैं। हाँ, बतावें तब वही। एक हफ्ता में एकदम लग्गी होइ जइहैं। तोहरे गाँव उतना बड़ा लड़की न होइहैं। चला ठीक, तब तो बढ़िया बा, हम चाहत ही। सुना, तोहरे गाँव में सुगर बाटिन? हाँ बाटिन, लेकिन थोड़ा दूर पे हैं सुगरियन। तो सुना, सुगरे के लेड़ी बिन लिहे, इतना लगभग बिन लिहे। हाँ, हाँ। जौन एक महीने चलाई। अच्छा। वही सुगरे के लेड़ी, एक दो लेड़ी ना वैसे घोर लिहे गिलासी में। हाँ। वही सवेरे इनका पियावा, देखा ऑटोमेटिक एक हफ्ता में बाढ़े लागे, बता फर्क दिखाई लागे। थू, थू, थू। तू कैसन बाबा है? हमका सुगरे लेड़ी पियावता है? अरे तो सुगरे के लेड़ी न पेड़बू ना, ऐसे बटुलिया से रहबू, बढ़बू ना। हमका रहे तू बटुलिए। अरे पागल, ये तो बड़ी खुशी अभी तो जान दे तो अब का बताए इनका बाबा जानता है। अरे भाई, अगर ना बढ़ी तो बियाह शादी में समस्या आए। हाँ बाबा जानता है, हम इनका सुबह जैसे सोए के उठी, तुरंते गिलास इनके लगे थिमाए देबै। हाँ, पी ले। अरे नाक बंद कर, आँख बंद कर, जैसे समझे कि दूध पियत है यार। हाँ, और का? तो ही पी ली है। हम तो बाढ़ा ही, हमें कौन समस्या बा? समस्या तोहार बाटे ही है। हाँ, चला ठीक बा, अगर न बाढ़म ना, तो कल लतवा के मारब। हाँ, हाँ, जा पहले एक हफ्ता पिए, तब फिर आऊ, देखाओ, खुदे रिजल्ट दिखाए, कहो भाई। हाँ, हाँ, और का? ले जा इनका, सवेरे बिहान बीन के लेके आओ, इनका घोर के गरम पानी पियाया। गरम पानी में? हाँ, नहीं तो असर ना करे। चला ठीक है। हाँ, दो लेड़ी एक घोर लिहे और पिया दिहे इनका। हाँ, चल ठीक, चलते हैं। ठीक बा, ठीक, जा बच्चा। नमस्ते। जा, जा, आशीर्वाद। जा बच्चा। नमस्ते। हाँ, हाँ, आशीर्वाद बच्चा, जा।